पेटवा ओटवा हमार बरत है। यह मना कहत है कि कतना हाली अपने माई के यहाँ देख लियाई, ये जैसे तरस गए हम अपने माई के देखे के बिना। फोनो लगाई थे, उनका फोनो नाई लागत है। हाँ, कहाँ जानी कहाँ धरे हैं मोबाइलवा अपन। हाँ, जो फोनवा लाग जात तो कम से कम आवाजिया तो सुन लेइत, हाल चाल तो मिल जात। अरे बड़की जिज्जी, आई गई बहिनी जी का? अरे हाँ बड़की जिज्जी, हम तो आई गन, लेकिन तहार ध्यान कहाँ बाटे? रोटिया जरी जात है। अरे बहिनी रे बहिनी, एक लंगिया रोटिया जरी गए। सही कही तो हमरे ध्यान नाई रहि गवा कि हम तउआ पे रोटी डाए हैं। अरे का भवा बड़की जिज्जी, तहार ध्यान कहाँ है? तनिका तू परेशान लागत है। का बड़े जन से झगड़ा वगैरह कियो है का? अरे नाई बहिनी जी इनका, तोहे बड़े जन से कुछ नाई भवा बाटे। तब का भवा हो बड़की जिज्जी, तू इतना दुखी आज काहे हयू? हे बहिनी झिनका, का जनी काहे आज हमें अपने माई के बहुत याद आवत है। मन कहत है कि देख ले कतना हाली उन्है, और चेहरा हमार बहुत परेशान है। मैं तो इतना रोई बैठ के कि काऊ कही। जाओ हमार बड़की जिज्जी, इतना ताई परेशानी है, कौन बहुत दूर दिया से ही, जाओ घूम आओ, देख आओ अम्मा का यहाँ, 2-3 दिन उनके साथे रह के चली आओ। ई तो हैया नहीं है कि यहाँ हर जाए तोहरे बिना, जौन कुछ काम करत है हम देख लीन करबे और का। अरे बड़की दुलहिन, होई गवा खनवा रे? हाँ, हाँ, अम्मा, बस यह रोटिया बनाए ले, होई गवा खनवा। यस रे दुलहिनिया, आज तुहे लेट होई गवा रे। तहार तो टेम से सब चीज रहत है, कभो लेट लपेट नाय होती हो। का होई गवा आज तुहे? हे अम्मा, बड़की जिज्जी का आज जियरा नाय लागत है। कहत हन कि हमार जियरा हमें अम्मा मइहाँ लाग है। मन कहते कि जाई तनिका भर देख आई, तो हम कही थे कि जाओ चली जाओ, लेकिन वो हिचकिचाते हैं कि इस न हो सासू अम्मा ना जाए दिए। अरे दुलहिनिया, काहे ना जाए देहे सासू अम्मा? का हमरे बिटिया नाय हईन? हम नाय जानित है बिटिया और महतारी के दर्द? जाओ, चली जाओ और मिल आओ अपने अम्मा से, 2-4 रोज रह के चली आओ उनके साथे। तोहार अम्मा महान हुई है, तब हियाँ तहार जियरा नाय लागत बाय। ना बड़की दुलहिन, जाओ अपन कपड़ा उपड़ा पैक कर लिया और अपने अम्मा के साथे 2-4 दिन रहो और मिल भेटाए के आ जाओ। सही सासू अम्मा? हाँ रे दुलहिनिया, का झूठ बोलबे? जाओ, चली जाओ, मिल भेटाए आओ, जो लाग है तो। हाँ, हाँ, जाओ बड़की जिज्जी, हाली से जाओ, रोटी वोटी बनाना ना बाजो, हम बनाए लेबे, तू जाओ। ठीक है छोटका, हम जाइत है और सबका बनाए खवाए दिहो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तू यहाँ चिंता छोड़ो, तू जा, तू नैहरे जाओ आराम से। हे अम्मा, जाओ तू बहरवा खटियो बैठो, हम रोटिया बनाए के लाए के दीत है तुमका। ठीक है छोटकी दुलहिन, हम जाइत है बैठी थे बहरवा, जब तू बनाए हो तो लाए के हमें दे दिहो। अरे हे दुलहिन, दुलहिन कहाँ है यू रे? का हुआ हरदम दुलहिनिया, दुलहिनिया चिल्लावा करती है यू? हाँ, कोनो काम धंधा तो तुम्हारा है नहीं, बस यहीं बैठ जाती हो चौखटा पर यहाँ और दिन भर अलार्म भरा करती है यू। हाँ? हे दुलहिन, हम ई कहित है कि तनिका हमरे मोटका बिटिया के लगे फोन लगाए देतिउ। हमार मोबाइलो खराब होइ गवा है, और बेचारी हमें लगे फोनवा करत हुए तो लगतो ना हुए, ओके जियरा लागत ना हुए, परेशान हुए। तू सत्यार बैठी, दिन भर नहीं बिटियन के लगे फोन लगवावा करो, तोरे कौनो और काम धंधा तो है नहीं। अरे तू नहीं करती है तो उनके जियरा तो काम होबे करे, और हमें लगे मोबाइल वोबाइल नहीं खाली बाटे। हमार लड़का फोन देख देख के खाना खात बाटे। हाँ, हम ना लगावे के पाइबे केहू लगे फोन। अब जब हमार फोन खाली हुए तब हम लगाए के दे देबे, बतवायो। और अब हम कुछ ना कह पाइबे। अरे दुलहिन, जब हम तुसे कही था कि हमार फोन लगा दियो, तब तू कहा थे हमार लड़का देखत बाय। और अब हम देखेन है कि लड़कवा तहार सोवत रहा। हे दुलहिन, ना झूठ बोलो, लाओ लगाए दो फोनवा, बतवाए ले, हमार जियरा लागत नाई है। नहीं, नहीं, अब फोन लगाए देबे, पैसा ई कह देबो, "आ बिटिया चली आओ, हमार जियरा नाई लागत है, तनिका 2 रोज हमें साथे रह लियो।" बस वो उठैया अपन बोरिया बिस्तरा और लेके चली आई है। चली, उन्हों के सेवा सत्कार में हम लागी। तहार करी थे उ काम है, जौन उन्हों बलाए लियत बाटियो। ए बुढ़न चा, चुपाई मारे यहीं बैठी रहो, केहू के लगे फोन ऑन करे जरूरत नाई है। हाँ, नहीं तो। हम जाए तो फिर हमें गोहराओ ना, जो टर टर गोहरावे लागत बाटियो। हमरे बिटिया लगे फोन मिलाई दो, ई कह दो, ऊ कह दियो। हाँ, अन्नासा में इनका पेट खुरचा था बिटिया के ताई। रे का भतार काटी, का जानी कौन दिक्कत हमरे बिटियावा से, हाँ? एक ठो नीक सूख फोन रहा हमरे लगे, उहो ई खराब कइ दीस, हाँ? एका का जानी कौन खुन्नस हमरे बिटिया से। अम्मा, अरे हे अम्मा। अरे बहिनी, ई तो जैसे हमार मोटका बिटिया गोहरावत है, मैं कहूँ, उन्हीं का वजिया लागत बाय। ए मोटका बिटिया तू, अरे आई गई हमार जियरा बहिनी, तोहरन मइहाँ लाग रहा। ए अम्मा, हमार 2 रोज से जियरा नाई लागत रहा, पता नाई काहे। तोहरन मइहाँ जीव हमार अटका रहा। और जब तोहरे लगे फोन लगाई तो तोहार फोनवा ना लागे। अब भौजी के लगे लगाई तो कहूँ कहाँ हम हियाँ हन, हुआँ हन, ई करी थे, ऊ करी थे। अब बाद में बात करवाए देबे, लेकिन बतिया नहीं करवावत रही। ए अम्मा, जियरा नाई लागत रहा तो बूढ़ा कहीं जाओ, चली जाओ, अपने अम्मा से मिल आओ, हाल चाल ले आओ उनका। अरे ये हमार बिटिया, बहुत नीक की जौन तू चली आयो। हमार जियरा लागत नाई रहा, तोहरन मइहाँ लाग रहा। अरे हाँ अम्मा, हमरो जियरा नाई लागत रहा, बहुत याद आवत रहा तहार। ए भगवानी, हम काव देखित है, बूढ़ा कहते कि हमरे बिटिया लगे फोन मिला दियो, कहाँ इनका बिटिया यहीं टपक परी ना है, बिना बलायन फोन ओन लगायन। हाँ? और अम्मा, तहार तबीयत ठीक बा? हाँ, हाँ, हाँ बिट्टी, हमार तो तबियत एकदम ठीक है। हे बिटिया, जौन खराब हो रहा तबियत हमार ना, तुहें देख लेन एकदम से ठिकाइ गयन, जान जाओ हम चंगा होइ गयन। वाह रे बुढ़ंचा, वाह रे, बिटिया के देख ली, इनका तर तबियत हरियर होइ गवा। यही में जतावती है, जैसे इनका कुछ होबे ना करे, इनका कुछ करते ना है, है नहीं तो। आओ बैठो बिट्टी, अब तो भौजी गोहराई थे, चाय पानी लेके आई हैं। हे अम्मा, परेशान ना हो, भौजी को परेशान ना करो, अब हम पी लेबै। अरे का कहू दूसरे घरे आन, अपने घरे तो आन है। अरे दीदी, तू कब आयु? अरे भौजी, अब्बे हम अउता है न। अरे दीदी, लागत है कि अबकी कुछ दिन ज्यादा टिकबे आयु, काहे से बेगवा तहार बहुत भारी है। अरे दुल्हन, तहार काहे कपार फाटे लाग हमरे बिटिया के बियग देखते खन? तोरा मूड़े पहिया आइन बाय? तो हम्मे कौन दिक्कत है अम्मा, का हमें मूड़े पहिया आइन है? अरे चाहे एक महीना रहे, चाहे 4-6 महीना रहे, का ओखा, हमें का करे के बाटे? अरे भौजी, तू चिंता ना करो, हम 2-4 महीना ताई ना आए आन है, खाली 2 दिन रहबे बस। अम्मा बहुत याद आवत रहा, तो कहन जाई तनिका मिल भेटा आई, 2 रोज उनके साथे रह आई। का है भौजी, पुरनिया होइ गई है अम्मा, का भरोसा है केहू के जिंदगी के, तो सोचन जाई 2 दिन रह के चली आई, महतारी हुआ हमार जीव लाग रहा। अरे बिट्टी, कहे दुइये रोज मा चली जाबो, रहती ना एक आध महीना। अरे नाई नाई भौजी, इतना के का पहुँच बाटे, अपने घर से नाई छुट्टी है तो का रहबे हियाँ एक आध महीना। ओहो लोला लाल के नानी, बेगवा देखते खन तो तहार कपार पिराए लाग, और एक आध महीना रह जाइए ना तो तू मरी जाबो, मरी। अब कहा जुल्फैया, कुछ चाय पानी देबो बिटिया हमरे कि ना देबो? अरे काहे ना देबो अम्मा, चलो दीदी चलो चाय वाय पी लियो। हाँ चलो भौजी। अरे हे अम्मा, भौजी के यही बोले पहिया ना, हियाँ हमार के भा आवे के मन नाई कहत बाटे। बस खाली जब तक तू जियत हो ना, तब तक हम हियाँ आइबे। कैसे तहार मुँह हई, हम हियाँ खींच लावत बाय। हे बिट्टी, अपने भौजी के स्वभाव तो जनते हयो कि कवने मियर हई वै, और जब तक हम जीत बाटे, तब तक तुहे आनब पठइब, बलाइब, तू आयो, और जतना दिन तहार रहे के मन कहे, उतना दिन रहो, का उनके जाति अपन नैहर छोड़ दिया बहू। अरे जाए दो माई, हाँ भौजी के आदत का लेके काव कही हम। ई बताओ कि तहार तर तबियत ठीक है कि नहीं? हे बिट्टी, तुसे काव झूठ बोली और काव छिपाई, अब हमार तर तबियत ठीक नाई रहत बाटे। पता नहीं कैसे ही हमरे सीनवा मइहाँ ना मजे मजे दर्द हुआ करत बाटे बिट्टी, और बहुत यह जान जो पेटवा ओटवा पिरावा करत। अरे हे बिट्टी, जब हमारी सीनवा पिरात है ना, तो जियरा बहुत घबराए लागत है, जान पड़ता है कि अब जियरा निखरे कि तब। आय माई, तार सीनवा पिरात है, जियरा घबरात है। अरे हाँ बिट्टी, यही कहूँ से भैया तोरे ले जात है, दवाई ले आवत है, तो खाई थे तब जाए के तनिका ठीक रहत है। लेकिन यह जाने रहो कि रोज हमें दवाई खाए के पड़त है, एक दिन बिना दवाई के नहीं रह पाई। तो अभी हमार सीनवा पिराए लागत है, जियरा घबराए लागत है बिट्टी, तो पूरा रतिया ऐसे हम बैठी रही थे, सोई तो नाई है। हे माई, ई तो बहुत दुख के बात बा। पहले काहे नहीं बतायो माई हमसे? अरे बिट्टी, अपने घरे दुआरे रहती है, सोचते का तुहे परेशान करी, तोहरा चार ठो परिवार है, तू हमें बाँचब तो उन्हें के देखे। और हे बिट्टी, तू हियाँ टेंशन ना लियो, हम एकदम ठीक बाटेन। तू अपन घर परिवार देखो, हमारे ना बाझो। तो का होइगा माई कि हमरे इतना परिवार है, तो का हम उन्हें सबका देखते तुहे ना देख सकित है? और इतना तोहरे परेशानी है, और रात रात भर ऊँघे ना आत, तार सीना पिरात है, घबराहट होत है, तो कोनो छोट बात है, मामूली बात है? और का हम बिटिया होई तो तार कुछ ना कह सकित है, हम दोनों घर देख सकित है। हे माई, तू बिहान भी नहुका तैयार हो जाओ और ले चलबे तुहे बढ़िया डॉक्टर के यहाँ कोनो देखाए देबे, बढ़िया से दवाई हो जाए तो चंगा हो जाबो। नीक भा अम्मा जौन हम चली आएन, तो हमें पता तो चला, जो हम ना आइत ना तो जानियो ना पाइत। हे बिट्टी, अब ज्यादा सोचो ना, चलो भौजी तोरे बनाए हुए कुछ, चलो खाए पी लियो। ठीक बा अम्मा, चलो। अरे बहिनी, हमार मोटका बिटिया आहिन और ना सहिना कढ़ी बहुत नीक लागत है, तो कहन जाई सहिना के पतवा ले आई और बनवाई दे अपने बिटिया के ताई खाए लियाए। अरे बहिनी, महतारी के जीव हुए, कब अपने घरे खाए न पावत होइहैं, लेकिन जियरा नाई मानत है। कहन लाओ हमहू बनाए खवाए दे तनिका, तो हमरे आँखी के सामने खइहैं तो खुशी मिले हमें। दुलहिन, अरे हे दुलहिन! का हुआ अम्मा? हे दुलहिन, यहाँ ते सहिना का पाता तोड़ लेके आयन है, तो दाल वाल भियाई देतिउ, और मोटका बिटिया आहिन सहिना बनाई देतिउ, खाए लेतिन। कढ़ी उन्हें बहुत नीलात है, कढ़ी बनाई देतिउ। अरे का हुआ अम्मा, तू दुनिया भर सैराट करवावत हिउ, का हमरे जियरा के यहाँ कम काम बाटे? हाँ, नहीं तो मोटका बिटिया आइन, ई खवाए दो, वो खवाए दो, वो अपने घरे कुछ खाए नहीं पावतिन है, जौन कुल ढुआ ढुआ लेके आवत हिउ खवावे के ताई, जैसे वह लल्लान रहती हैं, हाँ, हुआँ उपास करती हैं। हाँ? हे दुलहिन, बिटिया बेटा रहुआ जियरा लाग रहत है और अपने घरे तो मियर मियर बनाए के खाते होइहैं, लेकिन जब अपने हाथे बनावत होइहैं तब्बे खात होइहैं। हियाँ तनिका हमरे सबके हाथे के बना बनावा खाए ले हैं, और का है? हाँ, तनिका कुछ कह नहीं सकती हो तू। देखो बुढ़ंचा, वो बिटिया तहार हुआ तो तहार मन कहे बनाओ खवाओ, लेकिन हम उन्हें कुछ कह के ना खवाए पइबे, चाहे जौन हो जाए, कैसे हमरे बहुत थका लाग है। जैसे इनके बिटिया आ जात बाटी, तैसे हमरे बिटिया कहे ई बनाए खवा दो, वो बनाए खवा दो, जैसे उनके ससुराल में कुछ है ही नहीं है, बहारी भुइयां बैठी हैं वह। हाँ? हे दुलहिन हे, भगवान तुहू का एक ठो बिटिया दिहा है, जब ओकर बियाह गवन करबो ना, अपने ससुरे चली जाए, तब ओकर मुँह जान पइबो कि महतारी का केतना मुँह हुअत है, केतना मुहात है बिटिया का अपने। अरे, यही में नाई करे के चाहे जस तू करती है। इहै सोचबो कि काव पाई काव खवाए देई, काव पाई काव पहिराए देई, और काव पाई काव दे देई, तब जान पइबो कि एक महतारी के ममता काव हुअत है। ए काव कही बहिनी, जैसे हम अपने नैहरे आ जाइत है, तैसे महतारी हमरे परेशान होइ जात हिन। रोज कुछ ना कुछ सोचिहैं कि लाओ नवा बनाए के खवाए देई। अगर हमार भौजी ना बनइहैं, तो ये बेचारा अपने बनावे लगिहैं। अरे बहिनी, यह हुआ महतारी का ममता। महतारी के बिना नैहर सून रहत है। अगर महतारी है ना, तो नैहर भरा रहत है। बीमार हैं, बुढ़ाई गई हैं, लेकिन तब्बो देखत हूँ कि कूद कूद के एहलंग से वहलंग छाछर माछर भए हैं ये। अरे कौनो बात नाई है, तू ना बियाहबा तो ना बियाहो, हमार बिटिया हुए, हम उन्हें बियाह के बनाए खवाए देबै। हाँ, अबही तो हमरे हाथे गोड़े में पैरो खाइए है। बुढ़ाए भले गए हैं, लेकिन इतना ना बुढ़ाए गए हैं कि अपने बिटिया के यहाँ कुछ कह के खवाए नाई सकित। हे माई, तू काहे इतना परेशान होती है यू? जब हम आइत है, तब तू परेशान हुए लागत ही। लाओ सहिना बनाई देई, फरा बनाई देई, कढ़ी बनाई देई, हियन बनाई देई, तियन बनाई देई। काहे तू इतना परेशान होत है? का हम अपने हुआ नाई बनाए के खाए सकित बाटे? हमरे हुआ सब कुछ है माई, तू परेशान ना हुआ। बिटिया, हमहू जाने थे कि तोहरे ससुरारी में है सब कुछ है, बनाए खात हुआ बा, लेकिन जियरा नाई मानत है। जो हमरे घर आई हो तो सोची थे ला हमहू बनाए खवाए दे अपने हाथे से कुछ। अरे हे बिट्टी, जब चली जाती हो तब जियरा में है पछताई हो जात है कि बिटिया के अपने ई नाई बनाए खवाए पाएन, ऊ नाई बनाए खवाए पाएन, ई नाई दिहन, ऊ नाई दिहन। अच्छा ठीक है माई, तू चिंता ना करो, और जौन तुम्हें बनाए खवाए को है हमें बताए दियो, हम अपने बनाए खाए लियब। तो मलाई का घर में धई देई और दाल भिया देबे हम और संझा के बनाए देबे, हमहू खाए लेबे, तू खाए लेबे, भौजी खाए लेबे, भैया खाए लेबे, लड़कियों सब खाए ले हैं। चलो तू तो हाथ गोड़ धोए लियो, तैयार हो जाओ, चलो तुम्हें दवाखाना लेके चली थे, दवाई करवाई देई तहार। हाँ हाँ ठीक है बिट्टी, चलो दाल वाल भिया दियो और संझा के बन जाए। अरे हे अम्मा, हे हाली हाल चल, नहीं तो बहुत भीड़ हो जाए, लाइन लगावे के पड़े। अरे कहाँ जाते हैं हो दीदी? अम्मा के लेके बाजारे वाजारे जाते हैं का? नहीं भौजी, अब बाजारे वाजारे नहीं जाई थे, अम्मा कहे ले जाई थे डॉक्टर हियाँ चेकअप करवावे। अरे दीदी, अबे 2-4 दिन पहले भैया तोरे लेके गए हैं अम्मा कहिया डॉक्टर हियाँ, दवाई ववाई लेके आए हैं, अब तू किस लेके इन्हें जाती है? अरे भौजी, अम्मा बतावत रहन कि भैया लेके गए रहे, लेकिन वह दवाइया से अम्मा कहिया आराम नाई होत है। हम यही सोचे भौजी कि लाओ तनिका कोनो बढ़िया डॉक्टर कहिया दिखाई देई, जब इन्हें आराम नाई होत है तो। तो बुढ़ंचा अपने बिटिया से पहुँचते शिकायत कई दियो कि हम तो तहार दवाई नाई करवाई थे, बढ़िया डॉक्टर हियाँ नाई देखाइत बाटे। आय, अब ये लेके जाते ही बढ़िया डॉक्टर हियाँ तू है। अरे दुल्हनिया, हम कुछु नाई कहन है। अरे जब हमारे हाल चाल पूछे लागिन तो यह बतावे लागिन कि तकलीफ है हमें, रात भर ऊँघई नाई लागत है, और बेटउआ दवाई लेके आवा है, यह बताएन है इनसे। अरे ये अपने मन से कहत बाय कि जब तुम्हें आराम ना है तो चलो कहूँ अलग दिखाई देई। हाँ हाँ बुढ़ंचा, अब तहार जब बिटिया दवा पानी करवाए, खाना पानी दे, तब तो तहार देख रेख हुए, हम तो कुछ करते नहीं है। अरे हम सब जानित है, गाँव गढ़ी में तू महतारी बिटिया हमार सबका ही बेइज्जती करवाई दे है। यह तो गाँव गढ़ी मनई कही है कि हो देखो, पुतवा पतोहिया तो बुढ़िया कहिया कुछ करते नहीं है, बुढ़िया दवाई नहीं करवाते है, खाए बिना मारे डारत है। बिटिया आथे पे ससुरे से तब एकर दवाई पानी करवावत बाय, बेइज्जती करवावे लागी है खाली। अरे हे चिंगू मिंगू का बप्पा, तनिका हियाँ आवा। अरे का हुआ मलकिन, का हरदम चौं चौं तू चिल्लावा करती है? अरे अपने बहिन का देख लियो, का करे जाती है? अरे अपने ससुरे से आहिन, अपने माई के दवाई करवावे ले जाती है। पूरे गांव मोहल्ला में यहाँ हमार बेइज्जती करवावती है कि हो देखो पुता पतोहिया बुढ़िया के देखे रेख नाई करत बाय, बिटिया का आग पर अपने ससुरे से। अरे भैया भौजी गलत कहती हैं, हमारी मतलब नाई है। अरे आई हैं तो कहें चलो तनिका बढ़िया डॉक्टर यहाँ देखवाए देई, और हम का कर बेइज्जती करवाए भैया, तोहार का मिले हमें बेइज्जती करवाए से? इके बेकारे तो तू ही सब काम में आइबो इनके, हम थोड़े ना आइबे। तू इनका पूत पतुआ हुआ दोनों जने, तो तोहरे अलावा का हम सब करबे? क्यों बिटिया उसे तारा है भैया आज तक? हे अम्मा, हे तुहाँ अस्पताल जाएगा तो हमसे कहे हुआ तू कि हमरे दवाई नाई फायदा करत है, हम तुहाँ लेके जाई, कौन जरूरत रहा इनके साथे जाए ताई? अरे भैया, हम कुछ नाई कहन है, लेकिन जो हमें यह लेके चली जाए तो कौन बेइज्जती हो जाए तहार? जोने कोखी में तू पैदा भय है, वही कोखी में यह पैदा भय बाटे। आय का बिटिया कुछ नाई होती है, बिटिया का अधिकार नाई होता माई बाप पर। हे भैया, तू ड्यूटी डपाटी जाते हयो, देखी थे सबेरे संझा से लेके तुहें फुर्सत नाई रहत है, झउआ भर तोहरे जीव का काम रहत है, तो हम सोचन कि लाओ बिटिया आई वही साथे चली जाई। तोहरे मलकिन जौन लटर लटर बोलत ही भैया यही मेर का, यस कौनो बात नाई है। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ये वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में का हुआ एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। दान निषाद भैया हार्ट वाला इमोजी भेजे है, तो दान निषाद भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे ले और हमरे वीडियो पे कमेंट करे के लिए। और हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताओ और हमरे वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।